या हो, आप लोगन का जान के अपार हर्ष ई होए कि ये काका हमरे भगवा रंग, आज तो धरे हैं अंगौछा लाल रंग, भगवा नाई है। भगवा है। नाहीं, भगवा केहू न कहे। अरे मन जब भगवा है तो अंगोछा से का मतलब? अरे यार, कमेंट कइ के बतायो इनका अंगौछा कौने रंग मा। ये मना हमार भगवे में है। भगवा है कि चाहे जस हुए। अब इनके उहे वाली हाल ही भैया कि मन मा तो कहत हैं भगवा है और गमछा धरे हैं लाल रंग। हाँ, तो ये काका हो, ये तिवारी जी आए हैं भैया, हाँ, बहुत ये नात बात हुआ, ना राई भै नात, ना भैंसा व्यवहार भैया। इनका ध्यान राख्यो दादा। ये इनका फेसबुक आईडी है तिवारी सतीश कुमार। हाँ, अच्छा। तो इनका आईडी भैया जाए के फॉलो करो। हाँ, दाब दियो, हाँ। बहुत बढ़िया बढ़िया वीडियो यो भाई हमरे डारत हैं। देखा, अबहीं शुरुआत किहिन ही। हाँ। शुरुआत में हनका दाब दियो, वो बटुर जाए। हाँ, वो बटुर जाए धइ के। आवे वही लागे, और जैसे फूले, तैसे सब जुड़ते कूद परी। तो यही सनी काका, बताइ दियो। बताइ दियो तुहिन। यस है भैया कि इनके आईडी का फॉलो करो, बाकी ये अमन हमरे बैठा है, कैमरामैन हमार यही है। हाँ। लेकिन इनका जानत हो कौन गाना सुध हुअत है अमन का? हमरे बलमुआ के बल्लम। हाय बल्लम। हाय बल्लम। हाँ, ये वही में परेशान हैं। बाकी काका, या चापे लिहा जात है 40,000। या अब्बा खटिया ले। हाँ, ये चाप के 40,000 अब्बा ले आई हैं सवेरे भरे मा। सवेरे ये गिन रहे घरे लेके। लेकिन इनका तिवारी जी का भाई सपोर्ट करो, इनके आईडी का फॉलो करो। तिवारी जी आए, मिले हमसे सबसे, आपको कैसा लगा? बहुत बढ़िया लगा भैया। तिवारी भैया से मिलने के लिए आए, हमारे चाचा जी हैं, सब रिश्तेदार हैं, बहुत अच्छा लगा, बहुत सपोर्टर हैं तिवारी जी हमारे, बहुत प्यारे हैं। बहुत बढ़िया लाग भैया, ये परास से आए हैं मिले। बस आप लोग आशीर्वाद दीजिए, तिवारी जी जो बोले हैं, बस आप लोग कृपा कीजिए। बाकी अमनवा हमरे जानत हो कौन गाना गावत है काका? हाँ। कि कहियो न कहियो हमरा अखिया के वार से शिकार होखबू। अच्छा। देखत हो, चाहे बटन वटन खोलेन रहत है लौड़ा। अरे आप कल्ला है, हुमासा ही खाई इनका। काफी। अब ये जैसे कल्ला है, अब इन पे कोराजिन के छिड़काव करो कि ये बाढ़े बियासे बड़ा हुए। अब जब इन पे राउंड अप और 2,4-D मरबो भैया, तब का होई? तो इनका हुमासा ही खाए। बाकी इनके तिवारी जी के आईडी का भैया फॉलो करो। जय सिया राम। जय सिया राम भैया। जय श्री राम।